अरे दखिनहिया, हिया देख रे, हिया देख, अरे केतना सुंदर दुबिया जाम बाय, केतना सुंदर लागत है ना। अरे हमार तो मन कहत है कि हम ई खूब लोटी, खूब लोटी, खूब लोटी, खूब सुकून मिली लागत बा हम्मे। जाइत बा हम तो लोटे, चलो तुहैं लोटे क होइ तो चलो लोट लियो। लागत है ललका जीजी के दिमगवा सटक गा है का दादा। अरे यार जीजी, पगलाइ गई हो भला भाई। अरे कहाँ जनी कौने बड़ मनई घर हुए, अब देखी जाओ ना, तो खाली तहारी बेइज्जती करी, खाली तहारी बेइज्जती करी, जाने रही हो। हाँ, मने केहू घर में, केहू पार्क में लोटा जात भला कि बैठ के आराम से सेल्फी लिया जात? अरे दखिना, पगलाओ ना, आओ लोट लियो, आओ देखत हो केतना सुंदर सुंदर फूल लाल। हाँ देखो गुलाबवा कैसन लाल लाल फुलान बा। यहाँ ये देखो हरा हरा दुबिया देख लियो, केतना सुंदर लागत है। अब कहित बा आओ लोट लियो, अबहीं केहू नहीं बा, अब केहू आइ जाए तो लोटहू न पाई। है जा पर आई जाए, यही नियर जाने होई केतना देहाती भुच्चड़ी बाटी, तो इनके साथे हम अइबे ना करतेन। हाँ नहीं तो, कौनो बड़ मनई घरे न लई जाए लायक नाई बा, बेइज्जती करवाए दिया बेइज्जती। मने देखत हो भैया बहिनी लोग, ये न कहा आदत, ऐसे करे के चाही? आ हई पार्क में आराम से बैठा जात है कि हुआँ लोटा जात है? देखत हो लड़कन वाला काम करत ही। या जीजी, तुहैं लोटे के बाय लोटो, हम ना लोटब वोटब, जानी कि नहीं? है नहीं, अब जेकर घरा हुआ जे निकरी ना, त हमरन के बारे में का सोची? कहीं नहीं है त देहाती भुच्चड़ी है, कौनो चीज का अकिल बुद्धि नाई बा। ए दखिनहा, तू आओ चाहे ना आओ, हम तो भैया खूब बढ़िया से आज आपन अरमान पूरा कर लेब। इतना सुंदर दूब वाला हम जगह कब्बो नहीं देखे रहन। हम वहाँ बैठ के खूब अच्छे से लोट लेब, घूम लेब, टहर लेब, तब जाब। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। खुशियों में तू है पली, हर गम से अनजान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। हे भगवान, ई कैसन बकलोल औरत के चक्कर में हम पड़ गए दादा। हम तो जनते ही ना रहनी, इतनी बड़ी पगलिया बाटी है ललका जी। अब यहाँ क्या मालिक दी है, रख दी है बिगाड़ के। अब तहर ललका जिज्जी इज्जतिया कुल उतार के। कुछ भी कहो दखिनहा, हमरे फर्क नाई पड़त है। आज हम सपनों की दुनिया में आए हैं। ऐसा लग रहा है ना कि हम एकदम से फिल्मी दुनिया में आके पहुंच गए हैं। यही से ना हमारा मन एकदम से भाव विभोर हो गया है। और अब दखिनहा हम ना बिना अपने मन की इच्छा पूरी कर लिए जाने वाले नहीं हैं। तुम कितना भी गुस्सा करो। ए मैडम, इधर का कर रही हो? हाँ, हमारे पार्क गंदा कर रही हो। अभी हमारी मेम साहब देखेंगी ना, तो तुम्हारी बाल उखाड़ के तुमको बाहर खींच के लेके जाएंगी गेट के, समझू? इधर बाहर निकल के आवत हो कि नहीं? आ रही है हमारी मैडम साहिबा। ए मैडम साहिबा। ए फटीचर, तू कौन है बे? तू मेरे को काहे बोल रहा है? देख नहीं रहा, मैं अपनी सपनों की दुनिया में घूम रही हूँ, खेल रही हूँ, नाच रही हूँ, गा रही हूँ। तेरे को समझ में नहीं आ रहा है क्या? जाके अपनी मैडम साहिबा से कह दो, क्या कर लेंगी हमारी? हम तो अपनी मस्त हैं अपनी धुन में, क्या कर लेंगी तुम्हारी मैडम साहिबा? और तुम तो फटीचर लग रहे, फटीचर एकदम से। हाय रे मोरी मैया, ललका जीजी एकदम मस्त पगलाई गा है। अब तो हम बेहोश हो जाब। अरे बाप रे। हे राम, हे राम, तू ही कुछ करो दादा। हाय रे दखिनहिया, तोका का होई गई रे? हाय रे मोरी मैया, उठी या जल्दी उठी। हाय रे दादा, उठी। रामू। जी मैडम साहिबा। ये कैसी आवाज बाहर आ रही है? कौन चिल्ला रहा है मेरे पार्क में बैठकर? कौन है, जरा बताओ तो मुझे। मैडम साहिबा, दुई ठो पागल औरत आ गई हैं हमारे पार्क में, जरा आप ही आके देख लीजिए। ये दोनों पागल औरतें भाग ही नहीं रही हैं, मुझे परेशान कर रही हैं। ओहो, तुम लोग कौन हो और कहाँ से आई हो? हाय भगवान, देखात नाई तोहरे अखिया फूट गया है, दिधवा फूट गया बा। देखात ना, हमार दखिनहिया गिर परी ही, तिनका पकड़ उठाए, इनाई के ला उठाए के इलाज उलाज करवाई। आ तोहरे सब जनी आई हो, कौन हो, कहाँ से आई हो, ई सब पूछत हो। हाँ, तोहरे घरे के सामने मनई मर जाए, आ तोहरे सब कुछ पूछबे न करो। रामू, जरा इस औरत को उठा के इसको पानी पिलाओ और मैं इस औरत से बाद में बात करती हूँ। एकदम नकचढ़ी औरत है ये, इससे बात भी करने लायक नहीं है। हे भगवानी, हम कैसे गिर पड़ी रहन दादा? का होई गा रहा हम्मे हो? अरे पागल औरत, बेहोश हो गई थी और कैसे गिर गई थी? इस पागल औरत के चक्कर में तुम भी बेहोश हो गई और लग रहा है हम लोग भी बेहोश हो जाएंगे। मैडम साहिबा, वो औरत उठ गई है। अरे मोरी मैया, ई तो हमरे बड़की जिज्जी हुई दादा। अरे बड़की जिज्जी, तू ई कवन भियलस बनाए हऊ मैया? तू तो जानी नाई परत हऊ कि बड़की जिज्जी हुओ। खाली तोहारी है हम बिंदिया और तोहारे बरौनिया देख के पहिचाने ना है। What? तुम मुझे जानते हो? अरे कवन बड़की जिज्जी हुई रे दखिनहिया, अपने गौवा वाली? हमारी बड़की जिज्जी तो नाई हुआ रे मोटका जिज्जी? हाँ, हाँ, ललका जिज्जी, मनही मोटका जिज्जी हुआ है। अरे, हम तो इन्हें पहचानी न पायन दादा। हाय रे मोरी मैया, ई कवन जुलूस बनाए हैं, देख लियो। पहले एक बात बताओ, तुम लोग हो कौन? मैं तो तुम लोगों को नहीं पहचानती हूँ। अरे हमार मोटका जिज्जी, हम दखिनहिया, उ तोहार ललकी, जौने सथवा खेतवा में सगवा खोटे जात रहिउ दादा, भुलाई गइउ, घसिया काटे जात रहिउ, सगवा खोटे जात रहिउ, लकड़िया तोड़े जात रहिउ, यही मेर भुलाई गइउ अपने ललकी दखिनहिया के। हाय जा मोरी मैया, तोहरी अइसन मेहरारू दुनिया में न देखेन हम।